हमरे हाथे से चाय जो पीबा, राजा 100 साल जीबा। का रे झिनकुआ के माई, कौन मेर फुहर पातर गाना गावत है? कौन मेर गाना गाइत है? जब होला तब भनर भनर लगाए रहत हो। मारे ही जीना हराम कइ दिहे हो हमार। अब यहाँ घर में अब हम 1 मिनट नाहीं रहब। चलित है अपने नैहरे और सुकून से रहब। कहाँ जात है रे झिनकुआ के माई? नैहरे जात है। नैहरे का लेवे जात है रे? अरे काहे नाहीं जाब नैहरे? तोहर नानी माई जौन सूत के खात है, उन्हें हम सुता खिया नाहीं पाइब। हे मोटासी, अगर तैं नानी माई कुछ कहे तो अब देब दुइ तीन अड़ा, बस तैं सुधर जाबे। दहिजरो के पुत, तू ऐसा हइये हो ना, तो यही के नाते तो ये हाल में हम जियत है, ना तो ये हाल ना हमार हुअत। बतावे है दादा, दिन भर गाय गोरू खेती बारी कुल करी, राती के गोड़ हाथ इनका दबाई हम, और ऊपर से हम कौनो कमवे नाहीं करित है। चलित है अब हम, अब आपन करो और धरो। हे मोटासी, सुन ले, अगर तैं उ गेट नाघ गए तो मार के गोड़वा तूर के न लाग बैठाए तो कहू का। हे बुढ़ऊ, ज्यादा जवानी ना सूझे, तोरे बाप पूत छतिया चढ़ के हम नैहरे जाब, दम होई तो रोक लेहो।